हाँ, तो अब खात जा भइया, सब जने खात जा, शुरू करा। बनवारी भइया, शुरू करा हो, पहिले तुहिन श्री गणेश करा। अब पूड़ी, सब्जी, दाल और कुछ जेका चाही तो बताई दिहा, अबहीं बना के रखे ढेर कुल्ले। बढ़िया से अघाए खात जा सब जने। का रे सुखवा, ई बता, प्रीत भोजवा तो बिहान है, तो आज के चार मनई बलाए खवावत है इतने उता? अरे भइया, खा पहिले तू, अब्बे बाद मा पूछा काहे के ताई खवावत है, काहे के ताई नाई। अरे वाह, इतना मस्त ई तो पनीरिया के सब्जी बनवाए है सुखे भइया। खा चुलबुला बप्पा खा, पूछे पछोरे बाद मा। हाँ, हाँ, बड़की भौजी, शुरू करा, शुरू करा तुहिन पहिले। रुक रे मोटकी, भाई खाई सुना। पहिले सारे सुखऊ तो बतावा, ई कवन तिगाड़म लगाए है? सारे चार मनई बलाए नेवता खवावत है फ्री फंड का। ज्यादा पैसा सारे अफराद होइगा बा का तोहरे? अरे भइया, तुहका तो खुश हुए के चाही राजू, नेवता अब देहे है तोहरे कुल घरे के खाए के बढ़िया बढ़िया आइटम बनवाए है, मजे से खाए के चाही। तू का एहिम ज्यादा सीआईडी बना है, जांच पड़ताल करता है? हाँ, हाँ, खा हो बनवारी बेटवा राजू, अब सुखवा का बियाह बा तो इतना बढ़िया से नेवता खवावत बा। अब आज खावा जाए, बिहान बफर सिस्टम तो रहबे करे, प्रीत भोजवा में हम खावा जाए मजे से। यह बात तो जाना अपने सबके डबल फायदा बा। कहो राम खिलावन भइया। हाँ, हाँ, हो छेदी काका, ई तो बतिया सही न कहत हा। खा हो बनवारी बेटवा, शुरू करा। खाए के बाद पूछे पछुआरे जवन पछुआरे के होया। गरम गरम पूड़ी दाबे रहा, नाहीं तब बस सरा जाए तो कुल मजा किरकिरा होइ जाए। हाँ, खा जा राम खिलावन काका, खा, खा। मजे से खा और कम परे तो मांगे, शरमान ना जाया केहू। आहा, क्या मस्त सब्जी बनाए हा सुखे बेटा, मजा आई गया। आहा, पुड़िया तो बहुत नरम नरम बाबे सुखवा, गरमा गरम, अरे मजा आई गई, यस तो बफर सिस्टम हम नहीं खाए के मिलत। अरे बहिनी, चल अपना सब शुरू कर, खा, खा, शुरू कर। हाँ दीदी, हाँ, सही कहती है। आह, बहुत मस्त सब्जी बनवाए है सुखे। अरे बहिनी, पनीरिया वाली सब्जी देख, पनीरिया वाली बहुत मस्त लागत बा। देखा मटका, एक नंबर के हाही बा, देखा केतना मिनहा करन कि अबहीं खाती ना जा, लेकिन देखा लबालब शुरू कइ दिहिन ना। अरे बनवारी भइया, तुहूँ खा का राजू, तू अनगन कइ के बैठा है। हाँ, खा। हो बनवारी बेटा, तू खा राजू, बैठा ना रहा यार, बांदर यस। हाँ भाई, हमहू खाई ली यार, इन्हन के मुँह ताकत ताकत हमार दिमाग खराब होइ गया। हाँ, खाना तो बड़ा जबरदस्त बनाए बा सुखवा। हाँ भइया, पूड़ी, पूड़ी, सब्जी, सब्जी भइया, सब्जी, चावल, दाल, बतावत जाए जवन चीज चाही। अरे रहि जा सुखे भइया, पहिले जवन थरिया में परसी के लाए हवा का तो खाए लिया जाए, अब जवन कम परे तो मांगे जाए। हाँ, हाँ, भौजी, अरे शर्मात ना जाए, भर पेट खात जाए एकदम खुशी से। हाँ, कौनो दिक्कत ही ना लिहू। ऐसे सुखे बेटवा खाना तो बहुत जबरदस्त बनवाए है इसमें, मजा आई गए खाए बा। अरे यार सुखे बेटवा, ई खर्चा यार फालतू करे कवन काम रहा। अब आज पनीर पूड़ी सब आइटम बनवाए हा, अब बिहान प्रीत भोज रहे, वहूँ बफर सिस्टम में सब आइटम बने। तो काय करे ता यार, ई फालतू खर्चा खरुआवे लाग गया। बिहान प्रीत भोज होत वहीं सब खाइन लेते मनई। अरे छेदी काका, बिहान टिहान भुलाई जा, अब आज है होइगा प्रीत भोज। अब हमें पांच पंडित का खवावे के रहा तो तोहरे सब जान लिया, हमरे ताईं पंडित हुआ, पांच मनई खवाई दिया था बस, हमरे सर से बोझ हटि गया, जान लिया। अरे यार सुखवा, ई का कहत है रे सारे, बिहान प्रीत भोजवा न करवाउबी का? अरे का 50 दाएं प्रीत भोज करवाउब छेदी काका, इतना पैसा थोड़ा अफराद बाबा हमरे लगे। अरे सारे सुखवा, ई कौन बदतमीजी यार, हैं? तो ये ऐसी तैसी सारे बियाह कई के आए हैं, ओकरी बाद अब प्रीत भोजन करवाउबी बिहान? अरे बनवारी भइया, खात तब हा प्रीत भोज, और कई दाएं खाबा। अब होइगा प्रीत भोज, जान लिया। रे सारे, चार मनई खवाए के प्रीत भोज से बची जाबा सारे, तोरी ऐसी तैसी सारे, ई कौन दिमाग लगा है इसरे के बताए देता है का? भइया, काहे तू ज्यादा परेशान हुआ तहा हो? अब तोहरे कुल घरे यही मारे नेवता दइ दे है, कुल घरे खात है ना बढ़िया नीक से, जतना पेट भर के खाए क होए खाइ लिया, बनाए है पूरा हरे तोहरे सबकी ताईं। बाकी गाँव जवार के बात छोड़ दिए हैं, इतना हमरे रुपया नाई ना भइया, जनते हा बियाहे में केतना रुपया खर्चा होइ गए बा, केतना कर्जा सर पे चढ़ी गए बा। उहे हम सोचत रहन कि कैसे खर्चा होए, बफर सिस्टम कैसे करवाब, वहाँ तो बहुत रुपया लाग जाए। तब जाके हमार मेहररुआ इहे प्लान बताइस कि पाँच मनई के बलाए खवाई दिया, बस होइ जाए भोज। अरे खा जा तोहरे सब, बढ़िया बढ़िया पूड़ी गरमा गरम छाने है, और सब्जी सब, सब आइटम हम अपने हाथ से बनाए है। हाँ। अरे सारे सुखवा, तै त बड़ा दिमागी निखरिस रे, आ तैसे बड़ा दिमागी तो तोर मेहररुआ बाटै। अरे छेदी काका, बियाह होइगा बा त बियाहे के बाद खर्चा सोच समझ के करे के परे ना। अब ऐसे हमार मेहरारू एक तो करिया बा, ओकरे क्रीम पाउडर मा पैसा बहुत लागी जाए, तो बहुत तो ख्याल रखे के परे हमें। यार, जितना पैसा बचत कइ लेब, तो उतना हमरे मेहरारू के फैशन मा, ओकरे ब्यूटी पार्लर मा खर्चा होइ जाए, हमा लगाइ दियब। एकर मतलब सुखे भैया बिहान प्रीत भोजवा के नेवतवा ना करवाउबा? अरे भौजी, तू खाइ लिया, आजे प्रीत भोज जान लिया आय। जवन जवन आइटम प्रीत भोज में बनत, सब आइटम हमार मेहरारू बनाए बा घरहिन। जतना खाए क होए खातिउ ना। का प्रीत भोज, प्रीत भोज करती है सब जने। अरे दीदी, तो सुखवा बहुत तगड़ा चालाकी लगाइस, बतावा। नेवता का पूरा खर्चा एकर बची जाए, चार मनई खावा के बगली होइ जात बा। ए लखा सुखऊ, ई सारे तोहार प्लान, तोहरे मेहरारू के प्लान ना काम आए। बिहान सारे प्रीत भोज के नेवता चाही तो चाही हमें, हाँ। पूरे गाँव नेवता दिए के परे सारे, पूरे गाँव खवावे के परे। अरे भैया, कहाँ से खवाउब, कहाँ से रुपया लाउब? तोरे लगे रुपया हुआ तो लावा दिया, तब करवाई प्रीत भोज। हमा पैसा लागत, पैसा लाखन रुपया। हाँ छेदी काका, तू ही समझावा इनका बनवारी का। हाँ, वैसे तो बतिया सहिन कहत बा सुखवा, जाना बनवारी बेटा, अब गरीब मनई बा, यहू ख्याल रखा। गाँव दुनिया के छोड़ा, अपने सबका तो पेट भरत बा राजू, अपने सबका तो खाइन का मिलत बा। अरे सारे सुखवा, पहिले बताए होतिस तो कम से कम हम अपने मेहरारुआ का, अपने पतोहिया का, नाती पोता है दुइ चार ठे, ओनन का ले आइत, खवाई देइत। सारे अकेले बलाई के चार मनई खिया प्रीत भोज निपटाई दियत हा। अरे राम खेलावन काका, चिंता ना करा हो, अबहीं बहुत खाना बनाए के रखा बा। अब भाई दइ दिया परसवा लइ जाए, अपने पतोह हो तो का दइ दिया, खाइ लेई हमनहू सब। हाँ, तो तब बढ़िया बा सुखे बेटा, बढ़िया बा, हम तो खुश हई बेटा। हाँ, तो बोल दो एक बार सत्यनारायण भगवान की। जय। हाँ? हाँ, तो जान लिया हमरे सबके प्रीत भोज संपन्न भवा, तोहरे सब खुशी खुशी खाए के जा। आ जवन जेकरे थरिया में जवन बचे सब अपने घरे लइ जाए परसवा, हाँ, खाना बर्बाद ना करत जाए।